मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुड़ी खा रहा था। मैं तो रस्ते से जा रहा था, भेलपुड़ी खा रहा था, लड़की नचा रहा था। हे सुन तो रे, ई कौन गाँव हुए रे? हे, हे, इज्जत से बात किहे न, मारे लागब जुतवे जूता, जुतवे जूता, लाते लात, लाते लात, लतवे जूता, लतवे जूता, एतना मारब कि मारि के तोहार हुलिया बिगाड़ दियब। बहुत सही बनवारी भइया, बहुत अइबिहा लागत है ई ससुर के नाती। ई कवन भाषा हुआ तोहार? कायदे में बात किहो। अरे भइया, तू यन्ने जनतेउ नाहीं, बहुत सुअर आदमी है। गोबरे छुअत यस सकल लिए है तो कम से कम बतिया तो नीक किया कर, नहीं यह गोबरा उठाए के अब्बे मुँह में छोप देब तोरे। अरे बनवारी भइया, नाराज ना हो, हम ऊ वाला सुअर के बात नाई किहे हन। बहुत फेमस आदमी हो, बहुत सन्नाम आदमी हो, हम ई बात किहे हन। तब ठीक है, नहीं तो आज तोहार मौत हमरे हाथे लिखा रहा ससुरो। जब घरहिन चंडाल हैं तो बाहरे देवता के उम्मीद काव किया जाए। हाँ भाई साहब, बताओ का भवा? अरे हम ई पूछत रहेन कि कवन गाँव हुए ई? मने एतना बड़ा बड़ा आँख लिए हो, ई आँख हुए कि बटन हुए? मने ई नाहीं जान पउते ई गाँव हुए कि राई हुए? यार तुम्हारे आचरण हमको सही नहीं लग रहे हैं, तुम्हें देख के हमें लागत है गुस्सा। अरे ई राह हुए, सड़क हुए, बंजर हुए, जमीन हुए, बगीचा, रिहार, बानर, ऊसर, बंजर, ई चाहे जौन हुए, ई कौनो गाँव मा आवत हुए ना ई? ई गाँव हुए बुढ़िया टायर। काहे, तूसे कौन मतलब? अरे यार, हमसे कौनो मतलब नाय है। हम ढेर दिन बाद जाइत हन अपने ससुरार और राह गयन भुलाए। बियाह गवन हुए के बाद मनई काव काव नाई भुलाए जात है। तू तो आपन ससुरनिये भुलानेउ तो का भुलानेउ? बड़े दिन बाद जात हो, ई काहे? मेहरारू हमार हमसे रिसियान ही। अरे यार, मेहरारू तोहार हुए तो तुही से रिसियइहैं कि केहू दूसरे से रिसियइहैं? बिल्कुल पॉइंट वाली बात किहो बनवारी भइया, एकदम एक नंबर। अरे हाँ यार, बिना वजह के जब मनई रिसियात हैं तो गुस्सा लागत है। काहे रिसियानी, यका बताओ। अरे अइसन है कि हमार पहिले से एक बियाह भय रहा। चोरी और ऊपर से सीना जोरी, जब झूठ बोलबो तो इहे हाल होई। अरे यार, मैंने झूठ नहीं बोला, इसी के लिए तो उसके ऊपर गुस्सा आ रहा है। मैंने पहले ही उसे बताया कि मैं तुम्हें रानी की तरह रखूंगा। अरे तो हुआँ पहिले से रसगुल्ला खाया हो और काजू बर्फी खत्ती जीभ लबलबात है। जब झूठ बोल के बियाह करबो तब का होई? अरे यार, हमने कोई झूठ नहीं बोला, हमने उससे साफ साफ बताया था कि मैं तुम्हें रानी की तरह रखूंगा। मेरी पहली वाली बीबी का नाम रानी था। वाह भाई वाह, धरती बीरों से खाली नाई है। वाह भाई वाह, हियाँ केउ खोखे मरत है और ये देखो महाशय का दू दू ठुक मजा काटत हैं। एक तो देश मा वैसे लड़किन के कमी है, 1000 लड़के पहियन 932 लड़की आवत ही। हो ल्यो, ये जस मूस के सकल लइके दू दू ठू मजा काटत हैं, दू दू ठू लीले बैठा हैं। वाह भाई वाह। हमहू क तो नाई सुनावत है रे सुखवा। अरे नाही नाही बनवारी भइया, तू तो घर के मनई हो, अब गलत करत हो, बर्दाश्त तब्बो करे के परत है, नहीं उठाए के चढ़ बैठित। कम नाई सुनाई परत है हमरे, टेटुआ दबाई देंगे, यहीं निपट जाओगे, खतम हो जाओगे। सॉरी बनवारी भइया। इंग्लिश पसंद नाई है हम्मे, हिंदी मा माफी मांगा करो हमसे। पसंद नाई है कि जानी नहीं पावत हो? जानित है ससुर, केतना बड़ा अंग्रेज हो तू, पढ़ाई के दौरान बात करित है तोहार। मास्टर साहेब तुहें बोलाइन और पूछिन तूसे कि कौनो लड़की के बोलावे का है अंग्रेजी मा तो कैसे बोलइबो? तब तू कहे रहे हो, "Please come here my dear." हाँ, तब और का, इंग्लिश तो हमार मजबूत रहबे किहा। हराम खोरहू नहीं कहे, तब ई कहिन कि वही लड़की का वापस भेजे के है, तब काउ कहबो? तो इंग्लिश महियन जवाब दिहन होई ठहाका, और काउ? हराम खोरहू नहीं कहे, वका जनते नाई रहो। तब कहो कि मास्टर साहेब जहाँ से लड़की आए रही, वहीं जाए के खड़ा होइ जाबे और फिरू कहि देबे, "Please come here my dear." अइसन है कि दूसरे के बुराई करे से पहिले अपने गिरवान मा झाँकि के देखा करो। तुहें तो उहो नाई आवत रहा। ये देखही मा लागत है एकदम भट्ठ गंवार। 1000 कमीना मरे हुइहैं तब तू जाए के पैदा भय होबो। एक मेहरारू रहते हुए तू दूसर मेहरारू लइके चला आयो, वही से जान परत है कि तू केतना बड़ा कमीना होबो, केतना हरामखोर होबो तू। हमरे बूता रहा तो हम ले आएन, तोहार काहे छाती फाटत है, तोहार काहे करेजा फाटत है? बिल्कुल ठीक कहो भाई। तू तो चुप्पे रहो साले नहीं के, तोहार मुँहे देख के हमरे भुकभुकी चढ़त है। बहुत सही कहो भाई, यका बेइज्जत किहो बहुते आनंद आवा हम्मे। और तुहका जब भौजी काढ़त ही तो हमहू का बहुते मजा आवत है। देख सुखवा, हमरे और तोहरे बीच के बात हुए, परिवार का बीच में ना घुसेड़ा कर। काहे ना घुसेड़ी, तोहार डेर पड़ी है का? घरे जब नाई बोल पइबो तो बाहरे निपटबो, और घरे जब नाई पेश पइबो तो बाहरे झगड़बो। अरे तो चुप्पे रहो, बर्दाश्त से बाहर होन जात है। और तो चुप्पे अगर नाई रहे ना तो यतना हम मार मारब, भक्क से जमीनिया में गिरबो, मुंह भर माटी खाबो। अरे तो मने हम खड़ा होई के ताकब? अब तू एकदम चुपान हो, ढेर ना बोलो। तू अगर अंगुरी छुआए दियो तो हम तोहार सर कलम कई दियब। अरे रहाई दो बड़के बप्पा, तुहू जौने मनई के बात करत हो। 100 जूता के नीचे सुखे काका के इज्जतिये नाई जात है, 20 से ज्यादा मरबे ना करबो तू। हाँ हाँ, बात में तोहरे दम है, सही कहे तो कल्लू। जुग जमाना बहुते खराब है, केहू खत्ती आपन जनवा दे दो तब्बो नहीं वह एहसान माने वाला है। नाई नाई, हम्मे तू ई बताओ कि कई जान है तोहरे? अगर तू केहू खत्ती जनवा दे दिए होते तो यहाँ खड़ा होते हो आज तू? तुम्हारे आचरण देख के लग रहा है कि तुम बहुते बड़े बदतमीज हो। अरे यार, तुम जाओ अपना काम करो, नहीं तो हमारे हाथ से हो जाएगा अभी 302। ऐसे एक जने और कहिन नहा। अच्छा, तो क्या हुआ? आज उनके है तेरही और हमार है पेशी। यह गोबरा फेंके के बाद जाए के उनके हियाँ तारीख देखे। बहुत लंबी लंबी फेंकते हो तुम, तुम्हें देख के हमें गुस्सा लगता है। जाओ यार, अपना काम करो। अगर ऐसन बात है ना तो हम यहाँ से यक्को इंच हिलब नाई। तू हमें बहुत नीच इंसान दिखाई पड़त हो। लगता है तुम ऐसे नहीं मानोगे। अरे यार, हम ई कहन कि तू बहुत नीक इंसान दिखाई पड़त हो, तब तू काहे यार भड़कत हो? तू यन्ने डेराव ना यार, तू यन्ने नीचे कहबो तब्बो नहीं ये कुछ कह पइहैं। जो गरजता है वो बरसता नहीं। और जब बरसत है ना तो भागे गल्ली नहीं मिलत है और मार मार के कनपटा लाल कई देत है फालतू मा। अरे भैया, तू कब आयो? आय, ई एकदम मोटकी हमरे पगलाए गई का? ई भैया केका कहत ही? अरे दीदी, तो यहाँ कहाँ घूमत है दीदी? आय दीदी, हम्मे तो दाल मा कुछ काला लागत है। औ बनवारी भैया, हम्मे तो ई पूरी दलिये काली लागत ही। अरे मोटका, मने ई तोहार भैया हुए? अरे झिनकू के बप्पा, भैया हमरे सुबहिये फोन किए रहे। तुहसे हम बतइबे रहन कि सऊदी वाले हमरे भैया आवे वाला हैं। संझा का अइहैं, हम्मे खत्ती सऊदिया से ढेर कुल सामान लइके आए हैं, घड़ी लइके आए हैं, टर्चा लइके आए हैं। ई के हुए दीदी? ई तो बहुते बदतमीज आदमी है, यका हम जात रहन कूटे। अरे भैया, काहे? का भय? यही तो हुए झिनकुआ के बप्पा। आय, ये नहीं हुए झिनकुआ के बप्पा? अरे बाप रे बाप, अरे फेसबुकवा पर ऐसन फोटो लगा है कि जान परत हीरो। और यस यन्ने सही से आका के सामने से देख लिए तो भैंस खूंटा तुराए के भाग जाए और अपने बछड़ा का 3 दिन दूध ना पियावे। यही मेर ये हइये हैं भैया, और तू 7 साल सऊदिया रहो तो का चीन्ह पइबो यन्ने? ई सार भाई हुए कि कसाई, सही से एकरे बोले के तमीज नाई है। अब्बे तो बहुत भारी गड़बड़ होइ जात भैया बाबू लोग, आप सब टेंशन ना लियो, हम बहुत कुलिये संभार लेत हन। आप लोग खाली वीडियो लाइक करो और चैनल का हमरे सब्सक्राइब करो।